मोटरसाइकिलवा? कहाँ पिछड़ गए रहे? अरे बाबा, बहुत लंबी कहानी है भाई, पैदल न चलबा, कतहीं एक आध जगह बैठब तो बताउब। अच्छा, चला, चला फिर। अबहीं न चल पाउब बाबा पैदल, बहुत थक गा ही। अरे तो कहत रहे जिन चला, अबे मोहनगंज ना पहुँचे, पर जाए क्या है, बेला माई दर्शन करे। चलवा, जब हाँ बाबा। रोकत रहे जिन चला, इतना दूरी रास्ता बाटे, तब तू परेशान रहा। चला चलवा। बाबा, अब चल ना पाउब। तब? चलवा, पैर दुखात है, पहले आराम कर ली तो। रुकी, ओकरे बाद चले होए बाबा। चला ठीक है, अब हमको परेशान करबे? अरे बाबा, वहीं लिया चलता, पैदल ना चल पाउब बाबा। तो कहीं चलबा? घोड़ैया बैठा ले बाबा। हाँ, सारे बैठा। अरे सारे, इतना गरुआ। हाँ बाबा। सारे तू तो लदा यार, पानियो इतना डेब्बा बड़ा लदा है। अरे बाबा, चेला आपके है, कुछ तो झेलाएंगे परे। सारे हाथी ऐसे हो गया तो इतना दूर लेके आए, हम परेशान हो गए। लदा रहे बाबा, बहुत मजा आवत रहा, बिना मतलब के उतार दे हैं ना। चल। का तो पकड़े हो लगता फूल यार। का बा चेलवा? अरे बाबा, उठावा। अरे चले, कितना शक्ति ना बाटे। अरे बाबा, दम थक गा ही। तब का चलावत है वो? का? हाँ बाबा। ले यार, बिछावा का आराम कर दे। ला बिछावा दे। अरे यार, चेला पगला गया है का यार? बाबा? अरे हम ना आराम करब। अच्छा, आप आराम करिए, का रे? तुम कहीं चला, अच्छा, बाबा, बैठ जाए। हाँ, सारे एकदम पगले बात है। आओ, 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 बैठो, बैठो। बैठो, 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 बाबा, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। जब से आया तो उड़ गया ही है सारे। उठ के बैठो। उठ के बैठे। का चेला, कहाँ पे चढ़ गए रहा? रुक जा बाबा, बता, बता। पहले पानी पी ली, प्यास लाग गया, थक गया बाबा। पी ले, बताओ। अरे आराम से पिए चेला। अरे बाबा, बहुत तेज प्यास लाग है। Oh no! हमका चूतिया समझ ले रहे बाबा। का वो चेला, बतावा? आपका कहाँ कहाँ ना खोजे। हाँ। सुपान नगर खोजे, रानीगंज खोजे, बड़े पुरवा खोजे, ओकरे बाद आवत आवत शिवा मिले, उनसे पूछे। कौन तो हमसे मिला रहन। उनसे पूछे, कहा तहाँ ही कैसे से गए ने। हाँ। तब हुआँ से चले। अच्छा। तो बाबा हमका एक जने रोक रहे, रहमान चिखवा। उनसे कौन तो लेन देन रहन? अरे बाबा, का बताई? अरे का बात रहन, बताओ तो चेला, तबे अरे जाना। बाबा, वो दुकनिया खट खट होत रहन है। हाँ चेला। अच्छा, लोहारे दुकान पहुँच गया रहे तो। अरे बाबा, का बताई भाई, बता दे तो रात चुए लागे बाबा। का हो बच्चा, बताओ तबे अरे जाना। बाबा, जौन बड़ा बड़ा नल्ला रहन है, कुछ पूछे के नहीं बाबा। तब? तब का बाबा, उन मिलेन, कहा तहाँ रहमान चिखवा। अच्छा। कि कहाँ गए तोहरे बाबा? हम कहे, तो बाबा तो हमरे बता गए दे तो दर्शन करेंगे हम बेला माई। बताए है बाबा, कहा था आधा किलो गोश्त लाई गए रहन बाबा, कहत रहन है, अब आधा किलो करेजी, और उन कहन कि अपने बाबा संदेशवा भेजवाए देहा। राम, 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 राधे श्याम। नालायक, अब तोका रहा न देबे अपने कुटी में। अरे बाबा, खाए अपना तगादा हम भरी। अरे बदतमीज, हम साधु संत हई, हम तू खावे? चेला। हाँ बाबा, बोला। तू भगवान के भजन में ध्यान ना देते और तू ये सब ध्यान देता है। अरे बाबा, अब का बताई रहा, हमें चिकवा कहे लागे तो आप। अच्छा चल बिछाओ, आराम करा जाए नालायक। चलो ठीक है बाबा। अरे चेला, हमहू आराम करब, तू ही करबा। अच्छा, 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 बैठा, लेटा बाबा, लेटा, फिर लेटा, लेटा। हाँ, गोड़ो हटावा। का चेलवा? कबे चेलवा? अरे चेला, सही सोवा यार, का भा है तोका? क्या भाई, मेरे साथ परेशान है। अरे, संझा होइ गए। चेलवा तो सार सोते बा। सारे देखी तो। ए चेलवा, चेलवा, रुका सारे, अब बतावा तो। का भा, का भा? चेला? हाँ बाबा, का भा? का के गाड़ियों पर का सोवत है? अरे बाबा, गाड़ी पर भाई का? अच्छा अकेला ही बतावा। बाबा, सोई लेहा आराम से। हाँ सारे, तोरी में जब सोए पाउब तब तो। का हो बाबा? सारे बार बार लात धई देत रहा, ऊपर सो नहीं पाया। अच्छा चला ठीक है बाबा, अब चेला के ही अब समझा। हाँ, चेला ना होता तो भगाई देत तुरंत। कहा थे हे चेला। हाँ बाबा, बोला। तू इतना दिन हमारे साथे होई गए रहत। हाँ। कुछ सीखबो भया कि ना भवा भोजन करे? अरे बहुत, बहुत सीखे, 8-10 की तो ऐसे ना आवत है बाबा। मुँह जबानी में एकदम अखियाँ मूने का जैसे सुनाई दी। तो चेला सुनावे का ठे भाव भजन दो चार ठे कैला और चले फिर बेल्हा माई दर्शन करे। बहुत टाइम हो गया, संझा हो। ठीक है बाबा, ठीक है, बस। बाबा सुना फिर, हाँ, सुनावा तो है। हाँ, सुनावा। हो राते दिया बुता के पिया, क्या क्या किया हो राते दिया। चेलवा। हाँ बाबा। ई कौन भजन सुनावत है बे? नालायक, ई कौनो भजन आटे? फिर बाबा? अरे भाव भजन, भगवान के कौनो भजन सुनावा। अरे बाबा, अरे भोजपुरी दुनिया में कर रहे हैं, अब निर्गुण दुनिया में चलते ही। हाँ बच्चा, भगवान के कौनो भजन सुनावा अच्छा से। सुनावत ही बाबा। सुनावा। छछुंदरा का करबू तेल गमकौआ, छछुंदरा का करबू तेल गमकौआ, छछुंदरा। का चेलवा? हाँ बाबा। तू सारे इतना दिन से हमारे साथे यहाँ, आज 8 महीना हो ही गवा, अब तू सीख ना पाया कुछ? अरे बाबा, आप समझते नहीं, गावे से पहले भक्ति। अच्छा। अरे राग बैठावत रहे, राग। राग बैठावे ना? हाँ, हाँ, हाँ। अब याद हो तो सुनावा एक आध ठे। सुनावत है बाबा। लाल लाल कही लाल लंगोटा, हमका चाही बड़ा के लोटा। लोटा लइके जाई झाड़े, हमका सब कहिहैं जात हाँ। का चेलवा? हाँ बाबा। एगो पाड़े बने शौक है। हाँ बाबा। चलो ठीक है, अच्छा दूसर कौनो सुनावा। राम राम कही राम किशोरी। पहुँचा था। पहुँच के लौटा ही बाबा। चेला के गए हैं, तो। राम राम कही राम किशोरी, चढ़ गए राम निपुरी गए घोड़ी। तू तो दिल खुश कर देता है एकदम। और कौनो दूसर हो, अच्छा और कौनो हो सुनावा। सुनाई बाबा, और कौनो? अरे बहुत आवत है बाबा। हम जानत है, सुनावा यार, चला। बाबा मोरी देही भय भारो। अरे चेला, अरे खातो तो वहाँ खूब सेतुआ और उ। हाँ, सेतुआ हम खात ही, नारे सौरी तू खात है। अरे चेला, भौरी चोखा खा रे, भाटा भौरी। अच्छा, अच्छा। हम तो बाबा ही, साधु संत ही। हाँ। हम तो ओका सब ना खाई, गंदा चीज हटे। अच्छा बाबा, अच्छा, अच्छा। हाँ, भजन सुनावा तो। बाबा मोरी देही भय भारू, हमके चाही डबल मेहरारू। डबल मेहरारू का जरूरत है? हम तो साधु संत ही। एक आवे जाए बिछावे खटिया, एक ही चाही थामे के लठिया। वाह, वाह चेला, वाह चेला। हाँ बाबा। तो यार डबल फायदा लेता, तोका सेवक जरूरत है। हाँ बाबा, चला फिर एक शक्ति ना आया। हाँ, चेला के गए है? आप ही के ही। तो चला आओ, चली अब आगे चला जाए ना, संझा हो गया है, टाइम लागे पहुँचे। हाँ बाबा, हाँ चला। आओ चला। चला बाबा। हाँ बाबा। अब आप चली। हाँ चला बाबा। देर होता है हमका तो का। बाबा, इतनी देर हम बहुत गाना गाए, तनी आपा ही गाए दे। अच्छा, चला, भजन सुनबा तू, हैं? हाँ, हाँ, बाबा। चला, आगे से हम लेते हैं, पीछे से तू ले। नरे रहा कहा, बाबा? अरे, चेला, बात समझ नहीं पाया तू। हाँ, बाबा, बोला। मतलब, भजनिया अगवा लेंगे हम ले, हाँ। और पिछवा से तू गाया, अच्छा, हम गाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, गाओ, बाबा। तू तो गलत समझे थे, चेला। कहाँ जाई राम हो, कहाँ जाई ना। कहाँ जाई राम हो, कहाँ जाई ना। ऐसे जुल्मी जवानिया, कहाँ जाई राम, जाई राम हो, कहाँ जाई ना हो। अबे चलो। हाँ बाबा। अरे सारे भजनिया ध्यान देबा कि का करी बाबा, हमेशा धोतिये पहिने ब्याह। हाँ बाबा। बात ऐसे आ, हम तो खुद ही मरे भी खात ही। अब कहाँ हमारे तो वो होए पाए? खाए भी न मरत है बाबा, कि मैं खात है? अरे चेला, उहे बतिया, मतलब खाए भी न मरत है। अरे भैया देखा मार, हम जात ही बाबा, बियाह शादी करब, तोहरे चक्कर में ना रहब। अरे सारे तू चला जा, हम का करब? का हम यहाँ आलू निगोलब? हम आवत, रुक, ए चलो रुक।